बहल्ला रात भर चले, दिनमा सारे आदमी लोग परेशान करे घसियारा। क्या ऐसी तैसी मइहाँ, बताओ का करे? आज इनका लोग का तो आज ही पटक के मारे, इनके हगवा लेबे ही मइहाँ। सारे आज आवे दो इनके, सारे ऐसी तैसी मइहाँ, पूरा गन्ना नुकसान कइके बहाय दीनी हमार। आज जिका पकड़ लेन, जिका गू गिरा लेबे यही मइहाँ। आज मिल जाए कोई ही मइहाँ। आज देखो इनका लोग का यही पटक पटक के मारब इनके ऐसी तैसी मइहाँ। बहुत नुकसान करीन ही हमार। पूरा देखो, पूरा गन्ना बर्बाद कइके बहाय दीनी सारे। रात भर बहल्ला रखाओ, दिनमा सारे घसियारन कइहाँ के ऐसी तैसी मइहाँ। दो तीन हमरे गाँव के लौंडे हैं सारे, बहुत परेशान करे हैं। आज ही पकड़ लिहन तो इनका पटक पटक के यही में हम मारब इनका। एक मंगरू के पूत है और एक छैलू का है और एक राम खिलावन का है। ये तीनों सारे बहुत नाश काटे हैं। हैं, पूरे गन्ना मइहाँ घुस के बीचों बीच मइहाँ पूरा गन्ना गेड़ा गेड़ा सब काट काट के सारे सब उठाए ले जाइए। आज आवे तो सारे मारी मारी के इनके गू गिराए देबे ही गन्ना मइहाँ। आज यही पास दोपहरिया में आयन है कि आज इनका छोड़ब ना, आज पकड़ ले दो इनका तीन जन का, आज यही मारत गू गिरैबे यही मइहाँ। लागत है गन्नवा में सारे सब काट ले गए हैं, जौन लागत है जामे लाग है, कल्लात है गन्नवा, ऐसा लागत है, कल्लात है। हैं? आज आवे दो, आज पकड़ ले तो सारे इनका आज हम हगवाए लेबे। आज आवे घास काटे। ये कौन आवत है दादा? ऐसे लागत है मंगरू पूत होए। आज आवे तो आज इनका पकड़ ली यही मइहाँ। आज यही उठा उठाए पटकी इनका। रुको, आज तनी लुकाए जाए तो तनी तब बताई। तनी लुकाए जी पिछवा, तब इनका बताई। यहाँ नाली पाइप से इनके गू गिराए यही मइहाँ। आवे आज यही ठिन लुकान है, आवे तो। अब बिहरी खेते में है ना, तो काटी दे बढ़िया, और फिर अखनी पानी, अब बढ़िया पीबे, अब बांधी गमछा, अब देखी दे इनके काटी घास बढ़िया, काल दू बोरा लग गए ना, और गाय में अतना दूध दी, अतना दूध दी कि बेचई कहीं तो पानी नहीं मिला एक परा। अरे प्यार से हो, तो दिखाते नहीं है यार। ये वहाँ से चढ़ ही गए ना यार। हाँ? चढ़ मिली कि ना चढ़ मिली? ये बाप रे, यही में लागत हिलाई पड़ी अब। क्या रहा बताई थे हम। अरे, अरे बाप, कौन है रे? हाँ, कौन है रे? तू का पकड़ लिहन। अरे बाप रे, बहुत घास काटे, काट काट के हमार गन्ना बहुत नुकसान के, पहले निकलो, अरे पहले निकलो, छोड़ रे, मार रही है रे। तू बहुत नुकसान करे तू आज हमार, हैं, तुम्हार गन्ना कट गया। हैं, घास के चक्कर में तुम्हार पूरा गन्ना नुकसान करे थे मंगरू पूत। हाँ? आज तू कना ना भैया, अरे भैया, हम ना आया ना, हम पहली बार आया रे भैया। सभे यही कहा था, हम ना आए। मर जावे। छोड़ब, आज ना छोड़ब। ए भैया, आज पहले निकलो, पहले निकलो। अब तू का तो आज ये छोड़ रे। पहले निकलो, पहले निकलो। अरे मर गया, मर गया, मर गया। No, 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 no. तू हमें मरिया रे, तू हमें मरिया। हैं? तू हमें मरिया, तू हमें, तू हमें मरिया, तू हमें मरिया, तू हमें मरिया। तू हमें मरियो, तू हमें मरियो, तू हमें मरियो, हैं? तू हमें मरियो। No, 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 no. ए भैया, ए भैया, छोड़ दे, ए भैया, तू रुको, हम तुका बताई, तू रुको, तू रुको, तू रुको, हैं? हमारे खेत तक तू अतना बुरा हमें ढकेले हो, ढकेले हो कि कहूँ गिर जाए तो मुँह फूट जाए। हाँ? हैं? तू हमें मरियो, तू हमें मरियो, तू हमें मरियो। हैं? इधर आओ, इधर आओ, तुका बताई, इधर आओ। आ जाते कि मुँह पर माटी खाई जाए। है? हमके में फंसा रहे हो तो मने का फंसा है? तब तू हमार गंदमा काट लेके जिहो तो तुका ऐसे छोड़ देबे? तो मने मत टंगवा पकड़ खींच ले, उसे नट्टी फंसा, नट्टी काट ले। तो काहे गन्ना काटे आओ तो बताओ? गन्ना काटे नहीं, घास काटे हमारे। घास काटे हो तो घास के बहाने गन्ना काट ले तू तो हमारे। गन्ना काटे नहीं हम। कब काटे हो? हमेशा तू काट लेके जा, बहाई दियो है पूरा। हम लोग कुछ जैसे हैं, मतलब ये खाद पानी डाले नहीं पाया, सार नहीं खाद पानी, सार बोलियो, सार बोलियो, हैं? राम खिलावन के लड़का, हैं, झगरू के। अरे, तुहिन लोग आओ तो पूरा नुकसान करके बहाए हो पूरा एका। तो हम्मे का झगरू कहाँ है, मंगरू कहाँ है, हम्मे का पता है? तो लोग के तो बड़ी गहरी मिर्च है। पूरा चापर करके बहाए दे पूरा गन्ना हमार। हाँ? हैं? अतना रूंधे ऊंधे हम तब्बो पूरा चापर कर डाले। भैया, खाली घसिए काटे आवत रहे। घसिया, ई गन्नवा सब सुखाए गा, घसिए काटे सुखाए गो, उधरिए गन्नवा देखो, इधरिए गन्नवा देखो हमार। अरे हम आज यार पहली बार हम आज यहाँ आए पहली बार, ये तो सभे पहली बार कहा थे पकड़े के बाद। हाँ। बहुत अखिल बतावत हम, हैं? पकड़ लिहन है, हैं? पकड़ लिहन है तू का? चोरी तक ऊपर से छीना चोरी, हैं? हमारे गन्ना बर्बाद करे भैया, हमार बोरवा उठाए दो, हम जाए अपने घरे आए। नहीं, बोरा ना, तू का बिना मारे छोड़। लागत है तू आज और लेबे हो, हैं? और ले हो, और ले, और ले हो, हैं? आयो रे माँ। आयो रे माँ। बंदा यार, बहुत मारे पीटे रखे हो। तार मुंह का हाथ बहुत चलता यार तार। हमारी? तब काहे मारो? काहे मारी? तू आखिर हो के? हम के होई? हाँ। हम होई डेहरी, ई खेतवा हमरे होई। तू ही डेहरी हो? हाँ। अरे भैया, अरे भैया, अरे भैया। तू यार हमार बोरवा उठाए जो हम जाए अपने घरे। हाँ। हैं? अब बहुत तुम्हारे हो, बहुत खबड़ी खराब कर दियो हमार। बहुत मारे हैं? तब का? तब बहुत नहीं मारे हैं। अरे ओ भैया, हट दे। तू कब ले? No, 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 no। कब ले? जने कटत मरत हो तो हमके ना मैंने लेके घसिया काट ले। पूरा गन्ना नाश करके बहाई दियो हो तू, हैं? हाँ। बताओ। अरे ले भैया, हट दे, तू पकड़ो इनके रोज के है नाटक हुए। तो पकड़ लो, बने हमारे चले साथे भाग के। रोज के नाटक है, रोज के नाटक है। रुको, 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 no, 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 no। उठा, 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 हैं? हमका काय मार, उक्का ना मार, उक्का मार, वो आओ, भैरव का तो बताई थे अब। हाँ। बहरे निकला है, बहरे निकलो, बहरे निकलो। पूरा गन्ना नाश करके बहाई दियो तू लोग हमार। और तू हमें का मार दो यार, उक्का ना कुछ बोल पावत हो यार। तुहिन का मारी थे। तब बहुत का? जल्दी, बहुत जल्दी हो रहा। तू का गोनी पकड़े हैं, बहुत जल्दी जल्दी हो रहा पकड़े के यहाँ ओका। तब वो कहा तरह पकड़ा है, पकड़ लो, पकड़ लो, कसके ना पकड़ी ओके बोरवा। आयो रे माँ। इनको मार मार यहाँ गु गिरा ले। अरे आवे दो उनका। ओ ना गिराए पइयो, जितना गन्ना बचे पइयो, हो तहस महस कह देवे, एको पर्ची काम ना पूर होई। एको पर्ची ना पूर होई दे हो तू, हैं? ये हमें लागत है नासी है यार, ये जैसे कहा थे सही करे, नास कर, एको पर्ची ना पई हो तू यार। आयो रे माँ। पहले बुलाई लो। ना हो तो इसे पूछो, पहले कोई और कोई तो नहीं है। हाँ। हाँ, रुको, पूछी तो पूछी। आप पूछो। और तोहरे कोई साथ है, एको मिला है? हाँ, है एक मिला और बहरिया झगरू मातो के लड़कवा, वहू आवा है घसिए काट। चलो बताओ, चलो बताओ, कहाँ पे यहाँ है? चलो बताओ, हम इधर से आए थे, तो उधर से चलो बताओ, चलो। आज चलो इनका लोग का पकड़ ली, मार मार इनके गो गिरा ली हम यहाँ। पूरा गन्ना नुकसान करके बहा दी। आज पकड़े जो इनका लोग कहीं, आज जितने लोग हैं सबका यहीं पीटब। भैया, हम इनके गो गिरा। बहुत मारे हो, हम अपना मारे हो। ना रे, आओ इधर सबका पकड़ ली तब बताई सबका साथ है। मरी हो। हाँ, मरबे ना, तू का ना मारब। बड्डे बाबा, बड्डे बाबा आई गए हैं। उनसे पूछो, कल तो कहाँ है, पूछो। ए, आओ, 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 तुम आओ। तू रुको, तू जाओ ना, है? हाँ। हम कहाँ जाए, हम तो हियाँ खड़ा है। आयो रे माँ। कहाँ है रे, कहाँ है बूढ़ा, कहाँ है वो? अरे, हियाँ इसमें रही है। लेके गयो, कहाँ है कोई? अंदर वही का पकड़ो, हम जाई देखो, पकड़ो, हाँ, पकड़ो। जाओ, हिलो, जाओ। पकड़ो, पकड़ो, हम जाई देखी, देखी। No, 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 no. आओ, लगाओ तार, चार चार लड़के तार लगा, घास काटा शुरू हो गया हो। घास ना काटे, ये तार, बुलाओ, बुलाओ, कहाँ है, बुलाओ। ओ झगरू माता के पूत, कहाँ हो, का करत हो, घसिया से कटिगा? आओ भैया, यारे तमाकू बनाए थे, आओ। कहाँ हो? आओ यारे बैठे हन। ठीक है, रुको, बाहरे हम आइत है। तू हुआं आओ रे, तू हुआं आओ। तू हुआं। नहीं बाबा, हम इनका मरिए। आयो रे माँ। तू आओ, तू आओ। मैं तू आओ, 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 तू कहाँ मार, इधर आओ। आयो रे माँ। no, no, no. अरे बाप, मार, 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 बहुत मारिस भाई। मार, ढेर मार, मार। इधर हमहू आई। हाँ, हाँ, आई, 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 आई। मार, शिकार हो गई।